बलम जी फरिया के एक बार, ये टूटल चरपाई पे ना कटी हमसे रात। यही बाऊ का छोटका? हाँ दीदी, यहीं बैठी है। हे यार, हे ही देखा कनवा में हमरे पेचिया ना। का भा? पता न कहीं बैठत नहीं, गिर जात, रच लगावा। पहले तू तो ठीक से बैठ जा, तोहार पेचिया तो बैठाई बाद में रे बाप रे। जब से भारी बा यार, बैठात नाहीं हमसे। हमसे भारी नाहीं लागत हो तू, दे। सबके शरीर में फर्क पड़ जात ना। कमाई खावा करा। कनवा में बढ़िया बा, ये ले है। अरे वाह, हाँ, निक तो लागत है। बंद करा। भैया काम पर से आवत कहीं बढ़िया बढ़िया लेहे आवत हैं, तो मुझ खाई लेबू शरीरिया। ई तो कहा सही बा। शरीरिया न फैले तो काऊ फैले। सही कहती हो, लेकिन ये तो सही बात है कि हमारे दूल्हा तो बहुत मानत हैं भाई, लेकिन कमन से कही देवर जी तो हमें बहुत कम मानत हैं। कम ही मानत हैं। लहरवत मारत है वो। हाँ, हाँ। तू मारत हो तो हम यार, हमार मन बा ना, कोई ननद के शादी हो जाते सही रहते। हाँ। हमेशा टांग लड़ाए रहत ही ना भाई। काल जब हमका काने में एक लइका ना, ऐसे जिन बोला करा यार दीदी। भाभी, एक बात बोली। का भैया? हमके कुछ पैसा चाहत रहा। पैसा चाहता? कितना? 10,000। 10,000? वो टीचरी वाला आए बाटे, सोचे थी फार्मवा भर दी, निकल जात, आपे सबकर नाम हुए। हाँ बेटी, तो ठीक कहू है। पता नहीं नाम होए कि नाम कमाई लेबू तू। बड़की भाभी, तू तो हमेशा देखे में गुस्साबे करत हू। दीदी, ऐसे जिन बोला, बिट्टी मार पढ़े लिखे। तोसे मांगता नाही, हम छोटकी भाभी से मांगत है। पढ़े लिखे में पता है, पूरे कॉलेज भरे में नंबर 1 बा बिट्टी अपन। बौरा आई नंबर 1, ये कॉलेज के पीछे का जाए के करत है ना, हमका पता बाटे। बॉयफ्रेंड के संगे जाए जाए घूमत या। ए दीदी, ऐसे जिन बोला। यार, हमके पता चलत है, का करे स्कूल में जात ही ना, हमका पता चल तब बोलत है। कहाँ से पता चलत है तुम्हें? आज नहीं बिहान समन में ही आए, घबरात काहे जब होई जाए टीचरिन भाभी, एंकरे मुँह में खुदे देखू, करिखा पोताई जाए। अरे राम रे, करिखा पोतत है ने भाई। तू बिना सोचे समझे काहे तू बिट्टी बोल, वो अपने घरे के मनई होई। तोहरे बात आई दे ना। हम तो देब, हम ही तो करौते है पढ़ाई लिखाई, और के करावता। चल बिट्टी, हम तोके देब, ठीक है? हाँ, चल हम आवत है। तू इनके बात के बुरा जिन मानू। ऐसे मांगता नाही हम। जितना कपारे चढ़ावत हऊ ना, ना एक दिना भोगुत कहे का रहू। हमार बात सुना पहिले, जब हम ही सबे एक बिट्टी के ऊपर उंगली उठाउब तो गाँव देश सब बोलबे करे। अरे यार, जान तो हमरे गुस्सा लागत है, आजकल के जुग जमाना सही नाहीं बा। देखत हऊ लड़किन पढ़े जात है, सब फ्री छोड़ दही, यहाँ इलाहाबाद पढ़त है, कानपुर पढ़त है, और कास का कांड हो जात बा। तो हमार बिट्टी ऐसन नाहीं बा, जौन भी बात अच्छा बुरा हो तो कुल हमें बतावत है। यार जान तू जेके बहुत अच्छा समझा, उहे कुल करबो करत है। अब तू हमारा अब ये तो बात तोहई देख के जुड़ात हिन, हमें देख के जरत हिन, कैसे कही कि बहुत नीक है नो। अब गलत बा, हम जिन्हें दिमाग में डाला, वो जुड़ा जरत जैसे तू बोलत हो वैसे वो करत हिन, अपन का हम का करी? जा भाई, तू कपारे चढ़ावा, मन बढ़ावा ना, एक दिन भोगू, तो हम तो हमें से लागत तू भोगबू जरूर एक दिन। जा दा तोहरे बा। ये आदत खराब है। हम तो कहत हई, पढ़ाई लिखाई करत हई, कही दे समय से, 20-25 साल के होइ जाइन, लड़किया सड़किया खोज के बियाह शादी करवाई जाइन कर, ओकरे बाद वहीं अपने ससुरे जाइन, ससुरे वाले पढ़ावे लिखावे, मास्टरी करावे, चाहे जौन मन तौन करावे। ससुरे वाले के हमें नाई ओथा जोर डाले के बा। काहे नाई डाले के बा? जब ओकर बिचारी पढ़े लिखे में इतनी तेज बा, फार्म डाला जात बा, त अगर निकलिन जाए आगे तब केकर नाम ऊंचा होए, हमरे तोहरे नाम हो के पड़ोसी के होए? भगवान करे ई दिन ना आवे कि कबो में से गलत देखे ही पड़े, अच्छी बात ही हो जाई। अब का देखे के पड़े, बोल तो दुहू, गलत ना देखे के पड़े। चाल स्वभाव ठीक नाहीं लागत। भाई, तोहे देख के जुड़ात है, तोहे अच्छी लगी ना, हमें देख के तो जरत है, हमारो जरत बा। दीदी देखा, फालतू बात ना बोला कर, अच्छा खासा बैठी रहे, तू तो मूड़ के मारो, तू दही कह दे तू। तोहे तो बिगाड़त है उनका। का बिगाड़त है? आवत है बिट्टी, रुक। जा दई दे। आदत खराब। बतावा, ओकर देन पैसा देवे, 10,000 रुपया कुछ होत है? कितना मेहनत से कमाए जात है, भतारे से पूछे के पता लागे, पसीना से गार गार रुपया कमात है ने, 10,000 बस मुँह खोल दीन, 10,000 निकाले जाइन। ऐसे थोड़ू चले देब घरे में। हम कहा, इनकर हम पता करब ना, ये जात है 10,000 रुपया कॉलेज में भरी ही कि जहीं घूमे कतऊ। हम पता नहीं क्या रहा इनका। पता नहीं क्या रहा। ए भाभी, कहाँ हऊ? आज हमार मम्मी पापा होते न, केहू के आगे हाथ फैलावे के हमें जरूरत न पड़त। अगर आज छोटकी भाभी न होती त हमें पढ़ऊ के न मिलत। एक तो बड़की भाभी हमेशा देख के हमेशा जरबई करत ही। जाए जौन हमार टीचरी हो जाए, सबके मुँह करिखा पोताई जाए। ए बिट्टी। हाँ। देखत त नहीं भला। नहीं। लेकिन हम एमे एक पर्स खोले के खोले। हाँ। अब हम यहीं कहूँ से देख ली तो आग उनके लगे धर। ठीक। और सुने, हाँ, भाभी। वो हमरा दिमाग में थोड़ा उ डाल दे, कब्बो गलत जिन जाओ बिट्टी। भाभी, जवन होए, हम आपके कुल चीज बताई थे ना। बताओ तबे तो भरोसा बना तोहरे ऊपर कि वही हम उनसे हम बोले कि बिट्टी कोनो चीज हमसे छुपावत नहीं। कबहू भी अगर दिमाग में गलत चीज आए हमें सबसे पहले बताओ कि हाँ भाभी, ऐसी ऐसी बात है, ठीक है? गलत सही कुछ भी, बिंदास, डरू मत कि हाँ हम घर में बताउब का होई, कभो जिन डरू। आखिर हम स्कूले पढ़े, कॉलेज पढ़े, कुछ भी हमसे भा देखा कुल आइके तोहे बतावत रहे। अगर हमार मम्मी पापा होते ना, हमें केहू के आगे हाथ फैलावे के जरूरत नहीं पड़े। अरे भैया, हम हई ना। उही बिना तो हाँ, हम हई ना, टेंशन मत लिहा कर कोनो चीज का। ठीक है भाभी। ठीक है? ठीक। हाँ, आराम से जाऊ ना। ठीक। हाँ, तू तो बटबई के हो कुल भी नहीं। आई गई। पाऊ पैसवा कि नहीं पाऊ? हाँ, पाए। कितना देहू हो? कितना देहे, देहे काम भरे जितना ओके चाहत रहा बेचारी के। कितना देहिन बिट्टी? दीहिन जितना हमें चाहत रहा, जितना मांगी रही। तोहे देख ना आए बना। त कॉलेजे जाबो और कतौ जाबो? यार दीदी, काहे फालतू बोल जब फार्म आए टीचरी के भरे जाती, तो वहीं जाब कॉलेज, जाब कतौ घूमे जाब हम। हम तो कहती, कह दिन तुहूँ चली जा तू के संग। चलाई साथे। जब उ तो हमें रोजे कहा थी। हम काहे डेराई? हाँ, तू का करी डेराबू भाई, अब बड़वार में नहीं हो जाओ, डेराबू का करे केहू के। जिन बोला करे यार दीदी, काहे तू उनका दिमाग को खराब कर दे तू? कौनो बात नहीं बेटा। सुना पहले, जे ना बहकवइये रहे, तोहार बात सुन के ओकर मूड खराब हो जाए। तो अच्छा ज्ञान दे के छोटवार है, ना तो उल्टा अरे सीधा भगवान करे, पढ़ाई लिखाई आगे बढ़ाई, इनका नौकरी चाकरी लग जाए, अच्छी बात है। हम तो कहत हई, जैसे पढ़ाई लिखा जात हौ, भाई सर ऊंचा कर देबू, ठीक बा, जब नाम डुबाई देबू, तो भाई तकलीफ होबे करे। हमेशा ये धुने रहबू, उल्टा सीधा। देखा बेटी, हम तो कुछ ना कहते, लेकिन पड़ोसी तो इहे भा ना। पड़ोसी के होथिन बोले? केहू होथिन भाभी, तू ही बतावे। वो तो केहू नहीं होते, जानते हैं। लेकिन जा। जात ही भाभी। जा, आराम से जाऊ ना। लेकिन पैसा की इज्जत के हो, बड़े मेहनत से पैसा आवत है। ठीक है, देता ही ना। जाई भाभी। ठीक बा, जा। ठीक, जा। ठीक है, आराम से जाऊ। ठीक है भाभी। हाँ, जा। तू जिन हमेशा खाओ खाओ किहा कर, जानू नाही। दीदी, हमें अच्छा नाही लगत, काबू छोटवार होके लड़ी थे। छोटवार होके लड़त नहीं आई हो, अब का लड़बू, का बाकी रखू है? एक बात बतावा। एक दाई तो पूछू है, लड़की रही घरे के ना, भाभी 10,000 रुपया चाहे, का करबू? हमें पता है, हमें अपने नंदे पे पूरा भरोसा, वो कबहू गलत न जाए। न जाए, फिर भी एक दाई इंक्वायरी करे चाहे, तू कहाँ जाबू, इतना पैसा लेके जात है, घरे में आरी बगले केहू कह बहिनी संगे चला जा, 10,000 रुपया लेके निकल रही। अरे हमार बतिया पास पड़ोस कई दिन हम संगे भेजब। कई दिन तू भेजबू, जब वो ऊंच नीच हो जाए तब पता चले। हाँ, हमें ना, अब समझत हमें भरोसा, हमें अपने ऊपर भरोसा रहे, अपने परिवार के ऊपर। दुनिया देश तो खाली मजा ही ले भी ना बोलत है। मजा ले ले बाबा, अब हमसे का तोहार के कान भर दे बा ना, ऐसे समझ में आवत है। बिहान कुछ होए तब हमरे लगे जी नहीं आऊ। हाँ दीदी, तू सही बतिया कहत रहू। जितना गुड़ खिलावत है ना, उतना ही तू खात ही हऊ। फालतू मत बोला करा बस। का फालतू बोलत है? बड़का भैया का अगर ऐसे पता चले तू ऐसे बोलत है तो हम बहुत मार मारी, जान लू। का मारी है, हम उन्हें बताए है कुल। का बताए? ओनहु ये तोहरे बतिया बोलत ना, मैं बहनी के ऊपर बड़ा भरोसा बा, बड़ा गर्व रखत हैं। पहली बात तो गोदी में खिलाए हैं, इतना बड़ा किए हैं से पाल देखा के। छोटका, हम एक बात बतावत हई, हम कुछ कही इतना बिट्टी के, भाई अब जौन नहीं है ना फलाने बहू मावा, उनका नतिनिया पड़त रही और केहू संगे भाग गई बा। अरे तो ऊ भाग गई, छहर बाद रहबे की। ऊ कहत रही ना, उनका नतिनिया कहे कि बहनी हम कहे कहता नतिनिया भाग गई, कहे कि अरे तो हम पढ़ावत है, का पता तुहू कि ये दिन न देखे ही पड़े। हमार नातिन भाग गई, वो बतावत रही कि दूसरे दूसरे से बतियात हिन, जात हिन स्कूल तो घूमे जात हिन। ई बतिया लग रहा हमें बहुत दिल में खटकत बाटे। पता है तोहे कई कई बजे रात तक बिट्टी पढ़त है? पता बाटे ना, विश्वास हमहू के ना ऐसन करही, लेकिन ए नाते बोल देइत है ताकि ये लाइनिया जा, अगर इनकर मन भटकाई फिर भी हट जाए कि हमरे घरे हमार भौजाई अबे क्या था, अगर हम ऐसन करब फिर कितना में ताना मारे। अरे दीदी हो, पहली बात तो लड़कियन के सामने ये बात बोलबू तो लड़कियन के दिमाग में का आए, हम ना करत है तो इतना बोलत है, अब कई के रहल, मतलब का है? जाए दे, ना बोला पाए। गलत बात है ना, ना बोले चाहे। जाए जवन हुए, अच्छे से पढ़ाई लिखाई आगे बढ़ाई। अब यही बात, लेकिन ई बा कि उम्र समय होई बा, बियाह शादी करब बहुत जरूरी बा। पहले कुछ अपने गोड़े पे खड़ी होई जाए हो, कुछ नौकरी सोकरी मिल जाए, जौने बिना बेचारी परेशान बा, ताकि यहाँ से जाए के बाद जहाँ बियाह हो, हमें सबके तो याद करे। हाँ, तो सही बात है। तब तो हम अपन दिमाग में बड़ बड़वारो यार, हमें सबके समझाओ चाहे, हम उल्टा तुम्हें समझावत है। तब वो बिट्टी खिलाफे रहा तोहरे ऊपर। खिलाफ रहा थी, लेकिन हम अच्छी बात बताई, खराब थोड़ी बताई। अच्छी बात तू जिन ज्यादा बतावा कर, तू ज्यादा दिमाग लगावत, बैठी रहावत है। हमार कौनो सुनबे नहीं करतीन बतिये, हम का कही, न नंदिये सुने, न देवरनिये सुने। अब बतावा का हमार खराबी बा? जब राने पड़ोसे सुनत है, वही मऊ कही थे। अब ये आज आइन है, अब आज के माहौल में चलत हईन, और नई उथम पैदा भई हैं, नए मिजाज में चलत हईन। अब केकर सही मानी? चला, अच्छी बात बा, भगवान करे उनकर नौकरी चाकरी लग जाए, मास्टराइन बन जाए, हमरो सबका आदमी के नाम होए। हाँ, चला, पढ़ाई लिखाई रहन भाई जवान, तब न तकलीफ होए हमें। फालतू बहन दीदी हमरे डालत ही, हमेशा किच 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 लगाए रही। बहन बिटिया पढ़ लिख लेही तो कुछ चला जाए इनकर। का छोटका? का दीदी? यार, आज हमार ना मुड़वा बहुत ऑफ चलता, कुछ अच्छा होए, कुछ खराब होए वाला बा, कुछ समझ में ना आवत यार। तू हमेशा दिमाग में गलत चीज लेहे रहत, यही नाते तोहे कुछ अच्छा नहीं लागत। गलत नहीं लिहे, सोचत है वो 10,000 रुपया लेके गइन है, पता नहीं कहाँ गइन, कुछ अच्छा। फिर वह दिमाग में गलत चीज लेके आओ, हैं? जितने गलत दिमाग दौड़ोबू उतने गलत जाए। बहुत टेंशन है यार आज हमका। तू पता नहीं कैसन हमार मना ना अंदरवा से एकदम पता नहीं कैसन, हम खुद नहीं समझ पाते, एकदम जियरा हमार धुकुर धुकुर करत या। कुछ गलत ना हो, हमें ना अपने नंदे पे बहुत भरोसा अकेले ननद है ना, मऊ चाहत है भाई कुछ ना हो, अकेले ननद है ना, अच्छे से रहे। हमें एक बात, तोहरे मुँह से हम कबो बिट्टी बिना अच्छी बात ना सुनी। जब देखा कुछ गलत हो जाए, कुछ गलत हो जाए, कुछ गलत। अच्छा लागत का ई कुल बोले में? अच्छा तो नहीं लागल, लेकिन 10,000 रुपया लेके गई है ना। तू दू है। तू दू ना, चाहे तू दा, चाहे हम दई, बात एक ही, अब तो सब एक ही मान ना। अब हाँ बात बोला दीदी, तोहे लग जाए जब बुरा। हिसाब होए ना होए तो देबू 10,000 हम दे रहे। वो हम अपने खर्चा में से कपट के रखे रहे, ठीक है? तो जितना रख भाभी, का? बहुत खुशी वाली बात है। का बा भैया? पहले रुक जा। का भा? खुश रहा बहनी, का भा? का भवा? सरप्राइज है। हे देखे, वो टीचरी में लग गए। अरे, अरे माँ भैया, ला कहा रहे ना? अरे का बात फर्स्ट रैंक पे आए है। कहाँ गइन? गइन? जाए दे। उनका मुँह ही बनी गया। कहत रहे न भाभी, हमें बहुत भरोसा करे हमरे ऊपर। अरे, हमें बहुत भरोसा रहा भैया तोहरे ऊपर कि मतलब तू बहुत आगे जाबू। अब कहाँ गइन हो? चला, उनहु के लगा रच के मुँह बिगाड़ गइन ना। जाए दे भाभी हैं, चला। जाए दे भाभी माई समान होथिन, उनकर आशीर्वाद समझ ले हमें लग गए। अब टीचरी में लग गए, कौनो कुल दिक्कत खत्म। हम तो बस, हमें तो बहुत भरोसा है बिट्टी, तू बहुत आगे जाबू। चलो, उनहु से मिल लेवा जाए भाभी से। तो उनसे तो मिलबे करब। हाँ। उनके लगे जाबू, वहाँ अंगार हो जाई। कुछ ना अंगार होइहैं, उनहु खुश हो जाइहैं देख के, भाभी माई समान होती, चला जाए दे। चली? हाँ, चलो, उनहु लगे। चला, बहुत खुशी वाली बात है। बतावा, बिना जाने सुने केहू बारे में ना बोले जाए। अपने ननद के बारे में हम इतना कुल उल्टा सीधा कुल बोली ना आए, आखिर लोग कागजो लेके आए गए, उनकर नौकरी लग गवा। और देखा, हमार पैर छुए ना, छोटका के गले मिल गई। एकर मतलब हम बहुत गलत, कैसे ना कहे चाहे हमें। दीदी, ला, तोसे काहे खुशी न बटी हुई? भाभी, जाए दे। बहुत अच्छा लगा भाभी माई समान होती। अब जौन कुछ बोली है ना, समझ ले हमरे अच्छे बिना बोली है। अब हमार नौकरी लग, घरे का बुरा मत मानू, देखा हम तोहे जौन कुछ कहत रहे, राने पड़ोसे ये कुल होत रहा, हर लड़की के संगे ये नाते हम तोहे कहत रहे बिट्टी, हम तोहे गलत ना समझत लेकिन हम स्कूल कॉलेज हम साथे जवन भी बात भय, छोटा बड़ा, हम कुल छोटकी भाभी से बतावत रही। चला अच्छी बात, तहार नौकरी लग गए, बहुत खुशी है तोरे से, कम से कम तोरे भाई के तो सिर ऊंचा हो गवा, तो बोले लाए न रहे ना। लेकिन हम जौन तोहे कहत रहे बिट्टी, छोटका जवन कहत रहे, राने पड़ोसे देखत रहे, देखा आज के युग में ये कुल होत बा, तब हम ऐसे बोल दे रहे बहिनी। अपने परिवार के ऊपर हमें सबके भरोसा होए के चाहे। रान पड़ोस तो बोलबे करी, काहे हमार सबके लड़कियां पढ़ के आगे जाई, जरूरत है इनका, ऐसा न हो आगे और बढ़ जाए, एक नाते उल्टा सीधा बोल बोल हमार सबके कान आज तक केहू बहन भाभी बतावे केहू के ना है बहन बिट्टी, लेकिन हम तोहे जवन कुछ कहे रहे ओका हमें माफ कर दो। कौनो बात नहीं भाभी, आप भाभी माई समान होती, समझ जा हमार माई कुछ कह जावा चाहे। बताओ। काऊ बिट्टू, काऊ खाबू आज तू? आप जौने प्यार से खियाए दी हमें। पहले चला मंदिर पूजा कई के आवा जाए सब जने। चला आओ, चला। हाँ, फिर मंदिर पूजा कई के आवा जाए, तब बिट्टी की जौन कहीं तौन बने। हाँ, चला। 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 आज से हम दोनों लिया के धर दे हम। सुना पहले, देवरान जेठान ननद, सब जहाँ रहा जाए, मिल के रहा जाए। और का? हमार से कैसी बना रहे जो और का न? कभो बुरा न बोले केहू से, है ना? हमार ननद खूब अच्छी है। खास कर पास पड़ोस के तो बात बिल्कुल न सुने। अभी जलन हम कबो न करब। हाँ। आज मान गए कि हमरे ननद कितनी तगड़ी, कितनी आगे गई ना, हम बहुत खुशी आई। ऐसन गाँव के वो लड़की निकाली ना। नहीं, ना, चली सब खाली वही लग करे वाली बहन। आवा। चला, मंदिर में चली।